आँख बंद कर तब दे। आँख बंद करी? चला ठीक बाटे है। दा। देत ही, रुक जा, देत ही। देत ही। ये कौन पप्पी देता हुआ? यही है प्रधनवा। हाँ, हाँ। एक मारे के बा। हे सखी। का हुआ है सखी? आज ना चलबू हरियरो उपारे? आरी बगल जोताए उठब, गेहूं बोए उठा बाटे, केकरे मेड़े जाब हम? जेकरे मेड़े जा, जाब झउआ लेके ना, खेदिए जैसे कुकुर। अरे, एक जगह हम पियरा देखे हुए, चला उपार ले जाई, बहुत मोट मोट बा। अरे मोरी माई हो, तू तो गजब बतावत हउ। उचार लाई, अगर देखे ना चुनिया उचार, जैसे पियरा उचार वैसे झोटी उचार के लतियाउ दे। नाही ना उचारे हो गए, ओकरे हिये केहू ना आइले। अच्छा, कहे के मतलब तू चेक ओक कइके आवत हउ ओकरे घरे से का? हाँ। चला ठीक बाटे है, पिछली बार हमका पकड़वाए दे रहू तू। कहाँ पकड़वाए रहे? चला, अब की बार ना पकड़वाऊ। ना पकड़वाऊ, चला। चला। जा अपन झोपी तसला लेके आवा। एक तो हमारा जेठान जी बाटे न, खाए के सोवत अहिन है। अच्छा, तो तू काम वाम जिन करा देवा करा। हाँ, देखा। अरे, धीरे से बोला, वहीं बतलाऊ। जानो? देखा, हम घूमत आई, वैसे तू घूमा करा। हाँ, हाँ, चला, तेजी से बोलबू ना, बस सुनत रहे ना, डंडा लेके खेदे तोहका। अच्छा, नहीं, चला, चला, झोपी। ठीक बाटे, हम झउआ लेके आवत ही ना, तू खड़ी रही। ठीक बा, हम लपस आई के। चला सखी। चला। अरे लापा रुक जा हो। तो हमका लापा बनाए तो परेठा। अरे तू सखी यहू का वहू है? हाँ चला, तब काहे हमका तू लापा बनाऊ है? लापा बनाऊ है, मतलब तू हमका करेठी बनाई दहू है। और का? इतना देल भंवरी घुमवावत हऊ है मेड़े मेड़े। एक तो मैं कहबे घसियो ना पान, पियरवई तोहार देखात बाटे है, जहाँ बतावत रहू, कहाँ बतावत रहू? पहुँच गया तो, हाँ, वह तो वह। अरे, उ तो प्रधनवा खेत है। हाँ, तो का भाव हम देखे आई गया हम। प्रधनवा इतना बड़ा छिनरब ना, देखे ना उस सरसई के लगे ना, पियरक लगे ना, हाथों साथ पकड़ ले। हाथ हम का करी, चला, कुछ ना होए। हाँ, कुछ ना होए। हाथ साथ पकड़ ले, कितना बदनामी होए। बदनामी ना होए। नहीं, माला पहिने आई देंगे गाँव देश वाले। हाँ, बदनामी ना होए, चला। चलत ही है, लापा नहीं के। अरे सखी, रुक जा। अच्छा, ये यहाँ खेतो, चला। अरे मोरे बाप रे, प्रधनवा खेत है, इतना भारी खेत बाटे। अच्छा हे सखी, जल्दी जल्दी ना, हे पाती ओती नोच नोच ना, कुल धई ले। जौन ए, रुक जा, एक बात तोसे पूछी। कौन बात ये पूछबू, पूछा। पूछत ही। अच्छा, तू अलगे हू है? इमन कौन पूछे वाली बात बाटे भाई, हम एक ही बाटी है। हमार जौन जेठौतऊ है ना, कहा थन कि एकदम बहुत बल बाटे, पावर बाटे है, एक में जौन बन जाए ना, वो अलगे में ना बने। हम तो देखा, हम तो ऐश की जिंदगी जियत हई। हम जब आए रहे, हमार शादी भर रहे ना, तब हम तो दोनों के अलगे हो गए रहे। अच्छा, दोनों के अलगे हो गए रहे, अलगे में कौन फायदवा बाटे है जवन? बताई? हाँ, बतावा। अलगे रहबू, इज्जा पिज्जा खाबू, बर्गर अर्गर खाबू, ना? सही कहत हू, और कौन फायदा बा? और काम ना करे के पड़े। सही कहत हू है। हमरा लेकिन जौन जेठानिया बाटे, उ अलगाइन ना चाहत बा। ऐसे हम एक कम रहे ना, हमार जेठानी ने कहत रही, ओकरे लड़के बच्चे के हमहू हगनी मुतनी करी, ई विधि हम अलगे हो गए। सही कहत हू सखी, अपन लड़के, जैसे ओकर लड़के निक्की चुआ रही, भेनका चुआ रही, और लैट्रिन कोई कहीं ना, कहे जा देवरान, कहे जा दुल्हन धोवाई दे, हमहिन से धोवावत है, उन्हें कपड़ा लत्ता नहवा धो कुल हमसे करवावत हिन। अच्छा। तो का करी, कैसे झगड़वा करी, बताई दे। हम बताई? हाँ। देखा, तू नाटक बनाए के सोई रहू, बोल दो हमार पेट पिराता। अच्छा, नखड़ बनाए रही एक आध दुई हफ्ता ले? हाँ, दुई हफ्ता ले बनाए रहू। अच्छा, तब कहे के मतलब, तब वो खाना उना बनाई, तब छनछनाबे करी हैं? हाँ, तब तोका अलगे कई देइहीं। अरे सखी, पहिले न फार्मूलवा बताए हो तू एका। हमहू ऐसे नाटक के रहे, तब हमहू अलगे होई गए। अलगे होई गए उ? चला, ठीक बाटे है। बहुत सही दिमाग दे दहू हमका, जानू। ठीक बा, छोलबू कि ना छोलबू घसवा? अरे छोलत तही, जल्दी जल्दी छोल ला, जानू। हेने कुल पतिया उतिया नोच ले दे। अरे मोरी मैया, हे पर, हे हमका छोड़ दे। ए, रुक, रुक, करे तोहन कौन खड़ी पहले? अरे, अरे मोरी मैया। हाँ? का ये पियरवा में होत बाटे, यहाँ? अरे, ई का हुआ, यहाँ? ई? पियरवा पतिया तू सब उखाड़ के चली जात हऊ, है भैंस मोटवावई। अरे, ई तो पियर पियर बाटे, ई तो सर गई बाटे है। तो हो सर गई बाटू, सर गई बाटे है, जौने जा भैंसी के मोटवावा। भैंसी का अच्छा, ई पति खाए के हमार भैंसी गड़ियन बहे। नाही, इही से मोटात है। हाँ। प्रोटीन ही मुतरा बाटे है, का आयु काटत आहू है, बाबू बोए हैं तहार। केकरे घरे काहे रहत है? हम केहू घर के ना, हमका छोड़ दा। छोड़ब ना, आई हुए हमार खाद होता ऐसी, एका जवन है तू सब ले जाता भैंस से खियावे, कितना बड़ी खाद बनत है। अरे तो अच्छा तोहिन हमका बताए दे, ई तो सर गए बे, एकर कौन खदियो बने तो ई मेहराई जाए। पढ़े लिखे हो तो तब तोहके बुद्धि होता है। कभा हमरे घरे भैंस गोरू खाबे नहीं के ने, सब ले जाते हैं, माल गोगा भी आवे हो। अरे प्रधान, के। अच्छा तू प्रधान है ना? हाँ। हमार हाथ तो छोड़ दे भाई, गाँव देश देख ली, हमार बदनामी हो जाए। हाथ ना छोड़ब तहार। काहे के ना छोड़बे? छोड़ दा। केकर पतोह हो, पहिले का बतावा? हम लल्लन के पतोह हई। लल्लन के, लल्लन पतोह वहू है, लल्लन कहे तो पियरा बोल ले। अरे तोके वोटो दे रहन प्रधान, यो ध्यान दरा। तो पूछ ले के चाही, तोहका जब पियरक पाती ले बाटे, पूछ ले तू एक आखर। अरे हमरे सखिन तो सखी तो हमार भाग गइन, वही बताइन कहीं हम सुचाल एकर घरे को रही है? उहे जगोधर के पतोह। जगोधर कहे न, उनका बताओ वहाँ जगोधर के, आई है नहीं, जब ना लिया के आई है नहीं है, तोड़वावत है नहीं, ससक पाती हो। प्रधान हमका छोड़ दे जाना, पति नोचे ही इतना बड़े सजा जिन ना भाई, गाँव देश देखे हमार बहुत बदनामी होए। केहू देखत नाई बाटे, चला ठीक, तोहका छोड़ दे, लेकिन एक शर्त पे। कौन शर्त ये? हम मैंने एक पप्पी दे करे। पप्पी दे दे? हाँ। अरे मोरे राम, तू तो बड़ी भारी कीमत मांग ली है। और का है, केहू देखतो नाई बाटे, ही देत गत्ते चली जा, छोड़ देबे, नहीं तो हम छोड़ब ना। अच्छा ठीक बाटे, हम आने दिन देब, आज हम बरस ओरस नाई की नहीं। सही में? हाँ। कल अउबू? हाँ, कल आउब, बरस ओरस कई के जाने मुँह महकत रहे। हाँ, ठीक बाटे, ही आऊ, अब हम जानता हूँ यहीं रहबे, अपने खेते के लेके तोहका मिलब संझा के, तू कल आवा। चला ठीक बाटे, हाँ। अब छोड़ दे। हाँ, ठीक बाटे, कल तब जा। पतियो तियो नोच ले। नाही, नाही, है, नोच लेबू। चला ठीक बाटे। भियान आऊ, भियान हम साथे नोचब, ठीक बा? अच्छा ठीक बाटे, जा, हाँ। बरस कई के आउब, तब देब तोहका पप्पी ने। हाँ, ठीक बाटे, जा। जाई? हाँ, केहू से बताओ जिन, हाथ पकड़े रहे हैं। ठीक बाटे, तू जिन बताया। नाही, हम का करे बताओ, जा। चला ठीक बा, जात ही। जा। हे, के बा निकले बहरवा? के बा? कहाँ घुसन गया सब जानी? कहाँ हुआ ई बहिनी के चिल्लात हू? अरे का बताई, हमार गोड़ो कुल कांपे लाग। किस कांपत हो तोहर गोड़वा, का करी हम? ता जौन देवरानिये बा। तो देवरानिया मार काउ कइ देहेस? हमका प्रधनवा खेते में लिया गए रही। तो काउ करे प्रधनवा खेते में गई रहू? पता ना, वही घास छोलत रहे, हमसे प्रधनवा का आज पकड़ लेहे। और तोहका ना पकड़े सु? हम तो भाग आए। तू भाग आऊ, हाँ? भले हमका पकड़ ले, हम ना जान रहे, हमका जबरदस्ती लिया गए रहे प्रधनवा खेते में। अरे मोरे राम, कवन जरूरी रहा प्रधनवा खेते में और घास कोई ना आई रहे, हाँ? पता ना, प्रधनवा ओकर हथवा पकड़ ले। हाथ पकड़ ली रहा? और का? का भौजी? हाँ, तोहार मेहर ने गई है प्रधनवा खेते में हरियर चरे, उ पकड़े बा। के के गा रहा? हे घरी। कह रहे, हमका जबरदस्ती लिया गए रहीन। तो का लिया गए रहीन? और का? ओ पगला ये ने उनका हरकत के क्यों वाले में जाओ जिन गए घास छोले, घरे काम वाम नहीं करे के? भले, भले। मजा आई हमका। घरे के काम ना करी, सबेरे से निकल जाई, संझा कहीं घास को सरात नहीं। के छोड़ाई नहीं कहता है? हम तो भाग गए भैया, हम तो जाते हैं अपने घरे। जाए, अब बेइज्जती होए, गाँव वाले देखी ना तो नाका कट जाए। अरे आज उनका बताए दूंगा कुकुरियों के, इतना उनकर मन बढ़ गया ना, वो जहाँ नहीं तहाँ जाते हैं हमेशा। हमें वो आज बताए दूंगा हम। तू हरक न्याय पता न बोलबाई करा, मार पीट न पाई। कितना हम बोले ओका, ओका हरके केहू आलम जा जिन कर घास छोले। अबे बर्तन माजे के बा, कपड़ा लत्ता धो, ओका छोड़ के गई, घसी की ज्यादा जरूरी रही। हाँ, साथ पाई जाते घूमे लागत ही वैसे। जना भैंस के 10 लीटर दूध देत बा, ना छोलही ते, ना खाए ते, ना दे दूध। आवे आज उनका लतियाए थे हम, चोरी करे ले आ गए ने। जा पकड़ के लेके आवा। हाँ। आज आवे लग डंडा बैठे, आज मैंने गोड़ा हाथे के तोड़ ताड़ के ना बैठा दे, बेकार मन इतना बढ़ गया ना, इतना बढ़ गया, का बताई। आवे आज एक गोड़े में एक ही गोड़ रहे इनकर आज। आवे चाहो जैसे। हे रुखी आओ। का हुआ है? भागी जा तो आगे आगे। जाते नेसुआ के लगे घास धरे। कहाँ गए रहते? अरे जौन जगोधर पतोहिए बाटे, उन्हें लिया गए रहे प्रधान वाले में हरियर चुरवावे। तै लिया गए रहे, को लिया गए रहे, तो का तै लिया गए रहे? हाँ, आवे हमारे सामने तो बताई उनका जौन बाटिन चटकाई लेस। हम है ना, हम दुआर उ नलका चलात रहे, भैंसी के पानी पिया जात रहे, तो आई न कहा दे, "चला हम देखे, बहुत बड़ा बड़ा घास बाटे, काट ले आइल आपस।" हम उ चली गए, उ तो प्रधानवा खेतवा में लिया चली गई। और तो का पकड़े रहा वो? हाँ, सही है, उ हमका पकड़े रहे ना प्रधान। हाथ होत पकड़ ली रहेन। का कहे सास तोका? का कहे से? कहत रहा है, कहा तू हमका कि पप्पी दे दे। पप्पी मांगे था? हाँ, हम तब उनसे हम कहे, हम कहे आज हम बरस उरस ना कीने, भियान तू आ, भियान तोहका देब। अरे सरवा परधानो इतना सार नीच होई बा, हम ना जान रहे थे गिर जाए एकदम ऐसे। भियान तू चला ना, उनका बुलाए धक लतियाए दिखे। हाँ, तो हम लतिया दे को कोई ना तो एकदम पागल एका गई ते हुआ। अरे तू है जगह धरक पतोहिया लिया गई तो हम का जानत रहे हम? हाँ, तोहरा मन घूमे कात रहो ना, जा ते घर में काम कर, जोन करे खोए, अब भियान जब चले लगी तब चलब हम पीछे पीछे। हाँ, हम करो बात। हाँ, हाँ, उन्हें लिया चले गए ना, हम सोचे भैंसी बदे जाए ले आई। हाँ, जा, चोरी करें तार ध्यान रहे बस। हाँ, देखा, हमका बदे कपड़ा एक लादी धाई दीन है, जना हम ऊ आई काम वाली, जैसे एक ही नौकरो ना रख पावत है ना। एकरे रच्चो कुकुरी के दया हुआ ना बाटे है। आ देखा रे मोरी माई, एक झगु ही में एकर बेटवा निक्की पोछ के ऐसे, ऐसे नुकरी पोछे रहे, अपने धोइए ना, घिनाई है, हगे होगे तो हम ही गाड़ो कर धोवाई है, चाहे लभेर के आवे, चाहे जैसे आवे। आई है इन्हें कुकुरिये, मनी चिकनौटा लगाए के अपने मेकअप करके बैठ जाइए, अपने मन से एधू को अंगौछी न धोई पाई, हम ही से धोवाई हैं। रुक जा, हम धोब वोब ना, अलगे हो जब। का बरबरात आई, काहे छोटकी? काहे गई रही प्रधनवा खेते में, त कहाँ तोर हाथ होत पकड़ ली रहा? तोहसे के बताए सा? उहे जगह पतोहिया आइके बताए से। इतनी डाइन बाटे कुकुरिया, अपने लियाओ गए, आइके दागू दीन, अपने भाग लीन है। अच्छा, कहा के मतलब उ आवे ना बतावे, जात हो चुपके चुपके मिले आई उसे छिनरावा से। मिले उले ना आई, जाने जानू के ना आई, आई यहू बोल ज्यादा जिन एडवांस सोचा करा। अब हम जैसे दे दी ना, तोहसे हम साफ बात बतावत ही ना, अपने लिया गई है, कहा ही हो करे प्रधनवा वाले में बाटे, पियरा चलो उचार ला, हम उचारत रहे, प्रधनवा पीछे से आके देखे ना, पकड़ ले हाथ हमार। तोहका पता बा, आज के बाद ओकरा खिए कबहू ना जाई, ओकरा खेते में हम उचारे। चला। दूसरे खेते में भले चले जाई थे। अपने भागू आइन है हमका छोड़ के, तोका जना बहकाए ओहकाए भाग गए हमहू। हाँ, उ तो जस बहकाए के आई हो, वो उस दइयो जानत होए। काहे के मतलब तू हमरे पर शंकात हऊ का? हाँ, तो और का, काहे गऊ घर के पूरा काम छोड़ के गई, सास ढकेले? आए हम सोचे भैंसी के हरियर ओरियर खिया दे, काहे पियरा खियाबू ना, दूध खूब दे, 2-2, 3-3 लीटर। कहतो ना 10 लीटर दे। 10 लीटर दे। चल। जात ही नहीं। कपड़ा धोए, बर्तन धोए ले। जानू कि नहीं आई? तू दीदी ना धोए बर्तन में? कुछ ना करे ही। तो का करा तू? हम सोवत रहे, हमार पटियती करबू? हाँ, पटियती कर, पूरा काम करे थे अंदर से बाहर तक ले। उ तो देखे थे कितना काम करत हो, सबेरे से गई हो चौडरा मारे, घूम के ना ये घानिया हुआ। खाना बनाए, दुआर उआर मुहारे रे, बर्तन ना धोए रहे बस। तो का हमें बदे छोड़ के गई हो ताकि हम करी? चला ठीक बा, चला जिन। भियान से जाओ जिन, हम बताई देता ही। हाँ। घर पूरा काम कर लो, तब जाओ घाट ढके। जा। जा, करे बैठी हूँ। आई हन, ए जगोदर पतोहिया मिल जाते न, का चुनियो चार के मार दुई लात खींच के जौन बाटी चटकाए ले, हमरे जेठानी से दाग दीन है, हमसे दुगे दागे नहीं, दागे नहीं, नहीं उस दाग दीन, ताकि हमका ताना मेना मारे, झगड़ा होई। हे, सुनत है? हाँ, का हुआ है? हम जाते ही है, हरियरे के जाना, घर के पूरा काम काज कर ली नहीं है। चला ठीक है, भले कैले है हो। और जानत है, प्रधानवा के ना पियरवा के लगे जात ही, आया। हाँ, ठीक है, हम आऊ। अकेला ही जिन आया, तो डांगरस बाटा ना, प्रधानवा ना मार गिराए दे। अच्छा, प्रधानवा आए, आ जाओ। नाही, नाही आए, तो भुलाए गया का? चला ठीक है, हम जानते हो, हम अकेले ना आऊ, अपने दोस्तों के लिए क्या आऊ? चला ठीक बा, आए ना उनका लतिया बढ़िया से। हाँ, तो वहीं ढुकली रहो, हम आओ गत्ते गत्ते जानते हो, हम दोनों मिले आब उनका। रोके रहू, हम पे आए पहुँचे रहो, धाई लतिया आब उनका तब। हाँ, ठीक बाटे, गोजी गोजी ले आया। गोजी ना हाथवा से उनका तोड़ देब हम। चला ठीक बाटे, तब जात ही ने। हाँ, जा। जल्दी आया। हाँ, जा, हम लिए क्या होता है। आने वाली है मिलन की घड़ी, ना पूछो मेरा हाल यारो, ना पूछो मेरा हाल यारो। आने वाली है मिलन की घड़ी। तू आई गयो? हाँ, आई गए। तोहार कब से इंतजार करत बाटी हम खेते लगे बैठ के, तू इतना लेट आवत हो। तो का करी, घरे लड़के बच्चा है ना, जेठान जी के उन्हें कपड़ा लत्ता धोवे के रहत है, सबके फुर्सत तब देखे मजे टाइम से आई गए। हम तो सोची अबो न करबू, तोहार नंबरो ना ले रहे, लखत रहे जना तू आई गयो। लेकिन तू बहुत निक गाना गावत है। सही में? दिल खुश कर दिया। हाँ, अच्छा चला ठीक बाटे, जानता हो, अब देखा केहू अबे देखात नाई बाटे है, लेट जिन कर, हमें पप्पी दे दे, ओकरे बाद तब ना तू घास ओस उखाड़ू। तू कस जल्दियान बाटा? अरे जल्दियान बाटा भाई, केहू आ जाए, बवाल हो जाए। बवाल हो जाए? अकेले आई हूँ ना, केहू के लेके नहीं आई हूँ ना। तोहर दिमाग खराब बा का, आरी बगल आए हैं अकेले, देखाते ना। अरे तोहर जवन तबकी अरी जवन सखी रहिन तोहर उ नाई आइबे? अरे पूछा जिन जाना, उ सबसे दाग देहेस। डाइन रही, देखाइन में डाइन ऐसा लागत रही, भागी लप से। अच्छा, ठीक बाटे, जानत हो? देखा, अब केहू देखात नाहीं बाटे है, जल्दी दा, हम ओकरे बाद चला जाए, तू ना, जितना तोहका चाही, उतना रोज आवा, रोज आवा करे, पप्पी दे देवा करे, अपन लेके जावा करे, ठीक बा? जितना चाही तोहका कुल। अच्छा, पप्पी तू चारे देबा। हाँ, और का? चला ठीक बाटे, हमें से ना दे, हमरे लाज लागत। तब? तू बताई, आँख बंद कर तब दे। आँख बंद करी? चला ठीक बाटे है। दा? देत ही, रुक जा, देत दा? देत ही। ये कौन पप्पी देता हुआ? यही है प्रधनवा। हाँ, हाँ। एक मारे के बा। हाँ। रुक जा, निहुरावे के पहले मारा तो। रुका, रुका, पहले पूछो सारे के। पूछा। का करता है? कुछ नहीं भैया, अपन खेतवा रखावत रहता हूँ। हमारे मेहरारू का कह रहा है? ए, पप्पी मांगत रहे ना। अरे, तू अपन मन से तू बोलवाए दे हो। नहीं, तोहका दहिजरू नाती चुम्मा दे, पप्पी देबे, या बहाना रेस बाटा है। एकदम यार, तू छिनरा होइ गया है, तोहरे मेहरारू हैं, तोहरे ढाई ठे लड़कियां हैं, तोहरे तो इलाज न लाग जाए, एक आध शादी और कर लेता नहीं। अरे यार, शादी का भाई यार, कुछ नहीं, हम कुछ नहीं कहत रहे इनका, ये झूठे बोलता है। काहे ना जाना, कहा तन तू हमका रोज पप्पी देवा कर, रोज पीरा मारू चल ले जावा कर। अरे। अरे भाई, हाँ। एक और मारा। अरे रुक अबे, हमका आराम आराम मार जाए। हमका ऐसी न ऐसी ना औरत समझ लिया तू। अरे काहे फंसा दू, ना देख रहा पप्पी तो का करे, कुटवावत हूँ, नहीं आए दो तू सीधे सीधे। गाना गावत है ना, आने वाली है मिलन की घड़ी। हाँ। अरे भाई, हाँ। दिमाग बह गया है, प्रधान भाई कैसे जीत गया यार, तू राजू अपन नाक कटाई देता है। सुना, जानत है, ये जितना हमार हाथ पकड़े रहे, इनकर हाथ कलम कइ दे और हाथ मार तो टूट जाए। हाथ टूट दे? नहीं, नहीं भाई, जिन तोड़ा। एका इतना मार जाइए, एकर प्रधानी चली जाए। अरे भैया, मारे से प्रधानी थोड़ी चली जाए यार। तार छिनरपन तो छूट जाए। अरे जान तो का मार देना, दूसर प्रधानी सब, दूसर के प्रधान माने ठीक है। अरे यार, जिताए यार, तोहे से मारत बाटे, बड़ी बदनामी हो जाए, केहू देखे तो। एक अबला नारी के, एक मेहरारू के केहू के तू चुम्मा मंगबा, पप्पी मंगबा, तोहार रिच के साड़ी पाती उचार ले, इतना बड़ा कांड करे चला है, और इनका मार देना, इनका ना थोबड़ा सोबड़ा कुल चेंज हो जाए। अरे तू ना, तू नारी ना, पिशाचनी हुआ। अरे तो अपने इज्जत के ध्यान रखे होता। अरे यार, इज्जत तो बाटे यार, केहू देखा थोड़ी रहा है। आई देखता है, एक पप्पी दे देती, का हो जाता है? मारा पहले। मारा एका। आज बाद केहू औरत न छेड़ी, ठीक है? भैया, तू सब एकदम शैतान है। हाँ, शैतान है ये। भाग जा, लतिया डाल बातों का है। अच्छा भैया, एक बात सुना जा, तू सब देखा, हाँ। तू सब कितना मारे हाथ गया है, और जौन उल्टा सीधा बोले ही ना, केहू से बताया जिन, नहीं जानता, बड़ी बदनामी हो जाए। हाँ। भविष्य में हम लड़े जाए ना रह जाए, प्रधानी ये जान ली है। हम बताउब ना एक शर्त पे, जितनी कॉलोनी हमका पाँच कॉलोनी चाही, बताई देता ही। हाँ, ठीक बाटे, तोहका संग मिल जाए, ठीक भैया, लेकिन केहू बताए जिन मारे ही, हाँ? हाँ, कॉलोनी मिल जाए, तोहरे नाम से, तोहरे लड़के बच्चे सबके नाम से दे देबे। हमहू के, हमहू कॉलोनी है। हाँ, तोहू मिले ना चाहिए हो। हाँ। हमारे घर में पाँच कॉलोनी आवे चाहिए। तोहू दे देबे, के है ने? अरे, गऊ का दुई मेहरारू बाटे, दोनों मेहरारू चाहिए। हाँ, ठीक बाटे भैया, दे देबे हम। ठीक बाटे, हम जाई तब। ना देबा ना, तो हम अपने आदमी के लिए तोहरे घरे रुको, हम वीडियो बनाई लेता एक खे। अरे भाई, वीडियो मत बनावा। अब भैया। कॉलोनी हमका चाहिए तब। हाँ, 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 भाई, कॉलोनी दे दे, वीडियो जिन बनावा यार। हाँ, बस। केहू कॉलोनी चाहिए हमका, वीडियो बनाई लेने तो है। भाई, ये जानता है का नेट वेट जिन डावत जाए। हाँ, नेट न ले, और कोनो औरत के छेड़बो न करबा, ठीक है? नहीं भाई, हम कान पकड़त है, केहू न छेड़ब। ये तो फंसाए दे, हम जान के मेहरारू कितना बड़ी उथा होत ही नहीं। अब विश्वास ना, पहले कान पकड़ के उठ बैठा। अरे भाई, ये बस कान पकड़ ले यार। उठा बैठा। हाँ। अब विश्वास होत बाटे। भैया, केहू से बताए जिन, कान उठवा बैठा रहे ना। हाँ, हाँ, चला। हाँ, जा। बस करा, बस करा। ठीक जाई? हाँ, बस जाए, फिर धीरे से पकड़ ला रास्ता, धीरे जाए। जा। ठीक भाई, तो से जात जाता बा। जान गया ना, मेहरारू कैसिन होतिन, चिरिये चरित्र ना। अरे, हम जान गए, हम कौनो मेहरारू चक्कर में पड़ब ना भैया, जा जल्दी, जा। निकल जा, सीधा जा। सोंडा बनवा के पूरे गांव घुमवा देता। जा। ये तो गजब डाइन रही है, आइ फंसाई देहेस, मनसेधू लिए क्या है, हम तो सोची चुम्मा दे ससुर कहीं, लागत है, जने केहू देखे ना, जने केहू से न बतावे, बस भाग लई यहाँ से।